अरे इंस्पेक्टर, आज केनकर मैटर समझा था, का है? हाँ प्रधान जी, समझत है। तोरे ऊपर मर्डर केस है, तो चौकी पर साथे चले के पड़े। प्रधान जी, जय राम। जय राम, जय। केस प्रधान जी, डब्बा उब्बा लेके कहाँ गए रहा? जानता सबेर भाई, कहाँ जाब डब्बा लेके? लैट्रिन करे गए और कहाँ जाब? अच्छा, लैट्रिन करे गए रहा? हाँ यार, लैट्रिन करे गए। देखे भैया, कहा था, अब फिर प्रधानिया लड़त है, जानता है? प्रधानिया लड़त है? हाँ, देखे, ध्यान दे, जितावत जा, जानता है? काहे ना जिताओ प्रधान, टेंशन जिन ला। हाँ, हाँ, बस जितावत बस जा। एक का ही काम कइ द्या बस। का हो? लैट्रिन बनवाइ द्या जीते के बाद, और कुछ ना है। पागल है का यार, हम आपन लैट्रिन खुदइ ना बनवाइ पावत ही, तोहार कहाँ से बनवाऊ? का हो? के हुचकी आवत है? हुचकी ना है प्रधान जी, उसे तोहरे बतिये से। अच्छा, बतिये से बोला। कहा था ही? हाँ। देखे रह के वहीं चला, चले कहीं प्रचार करे जाता है। टेंशन जिन ला प्रधान। हाँ। बलाया आओ तुरंत। तब तोरे से भरोसे तो हम खड़ा होइत प्रधानी यार, जनता ही है। अच्छा। बाकी टेंशन जिन ले, बने यार, आपन बनवाइ ले, तोहरो बनवावा, टेंशन जिन ले। तू बनवाइ के आज ना कल बने, टेंशन जिन ले। कब चलबे प्रचारो करे? अब वहीं चलता 1 घंटा में। ठीक। आवा चलता ही, तब ले नहाए धोई थी, ओकरे बाद चलता ही, ठीक है? चला बलाया। हाँ, ठीक। जाए मौके पे। हाँ। प्रधान जी। का हो? कहाँ ते अबे कितना टाइम लागे? ज्यादा ना लागे, 10-15 मिनट लागे, आवत हूँ, सब आ जाए तब चल जाए। कौन मनई बुलाए हैं हमका, कब से बुला के यहीं खड़ा करवाए हैं? आवे दे यार, कौन मनई यार, गाँव देश वाले हैं, उनका सब का आवे दे, जैसे यहाँ सही यहाँ जानता है। हाँ। अच्छा, एक चीज बताई। बतावा। कहा थे प्रधान जी? हाँ, बोला। क्यों बताया जिन हम लोकल पुलिस है, नाहीं तो गाँव वाले अगर असली पुलिस बुलवा देंगे तो बहुत मार खाब। अरे, हमारे साथ वाला जानता है सब, हम इतना दिन से प्रधान है, मेरे साथ वाला चलता है, डुप्लीकेट थोड़ो भी। हाँ, तो काम तो करब एकदम ओरिजिनल। हाँ, तो वही चाहबे के नहीं तो केका शंका होए, के जानता है। चला ठीक है, हे वाला आवत है, मनई के ना आवत है, ना आवत है। जय राम प्रधान। जय राम। आ गया भैया? हाँ। अच्छा, ठीक है। प्रधान जी। बोला। अब ज्यादा लेट जिन करा। हाँ ना, बिल्कुल लेट ना होए अब। हाँ, काहे कि हम कब्बे आए हैं, आओ चला वोट मांगे। ठीक है, चला। चला। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी, का हो? बहुत घाम लागत है, छाता ना ले है का? घमवा तो यार हमरे लागत है, एक काम करता यार, जानता है, जाता घर छतवा रखे रहा, लेके उते ना। क्यों रे? चलो। चल तोरा प्रधान, हम जाओ तुरंत। जा, ठीक है। ये जयकारा लगावत रहा हो, ठीक है? ठीक है। हाँ, प्रधान जी कौन मनई रखे, हम ना समझ पावत है। गिरत परत आवत है। देखत है, गिरत परत आवत है, वहीं गिर पर जइहे तो हम और के चले उ थोड़ा गोड़ हाथ तोड़िए, हाँ। तोहिन जिम्मेदारी लेबे। हाँ, भाई बोला है, हम जिम्मेदारी लेके। टेंशन जिन ला प्रधान, कुछ ना हो, चला। ठीक है, चला, चला। भाई। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। कहा थे भौजी, देखत जाए, अब तो फिर प्रधानी खड़ा ही, हाँ? ठीक है भैया, जैसे हर साल वोटवा देत रहे, वैसे देब तो हैं, इनका ना ले जाए। चला ठीक है भौजी, फिर चलते हैं, हाँ? प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। का हो गजोधर, आटा बनावे होता है? हाँ प्रधान जी, आटा बांधा है। देखा फिर प्रधानिया खड़ा ही है, सबके सहयोग करत जाया। प्रधान जी, अब की तोहका वोट हम ना देब। काहे के ना देबे हो? देखा प्रधान, तब की प्रधानी जीते रहे, कॉलोनी कहे रहे, कॉलोनी नाहीं दिया, यही खातिर अब की हम तोहका वोट ना देब। मतलब तू अब की हमका वोट देबे ना या? जा प्रधान, जौन करे के होके, तोहका अब की वोट ना देब हम। अरे इंस्पेक्टर, आज केनकर मैटर समझा था, का है? हाँ प्रधान जी, समझत है। तोरे ऊपर मर्डर केस है, तो चौकी समय साथे चले के पड़े। ना, ना प्रधान जी, अब की वोट तोहिन देबै। चला ठीक है, फिर देखा है। चला तैयार। बतावा ला, वोट लेके चक्कर में प्रधानवा हमरे ऊपर मर्डर केस ठोक दे है। बतावा, वोट न देब, अब की टांगिन देब है, कौनो भरोसे बढ़िया वोटे दे सारे के, जाए दे, एक कई वोट बात ही है। प्रधान जी। का हो? उन तो घरे चला गए अपने, हाँ। बुलावा गए। अब हम सब जाता ही घरे, भूख लागा है, कब्बे सवेरे से निकल आई, तू जानता, हाँ। खाना वाना खाना है। चला ठीक है, जा फिर और क्या। पकड़ो अपन पकड़ो। ठीक है, ठीक। लो, पकड़ा, चला जाए। प्रधान जी। हाँ? एक काम करा, आप सबके भेज द घरे। हाँ। जा, जा हो, तू तू सब जा, जा घरे। जा, सोवत जा, सवेरे बिहान फिर आया, हाँ? ठीक। जा, जा। प्रधान जी, अब एक काम करते हैं। थकाई हमरे लाग है, आओ चला घरे, वहीं बैठा जाए रचु बेरी। चला। चला, चाय नाश्ता करे जाए। बैठे प्रधान जी, बैठे। प्रधान जी, बहुत थकाई लग गई है। अरे, हम तो साथे पैदल चला चला थक गए ही एकदम। अरे, तू तो थक गया है, हम तो सुबह से खाना ना खाए बाटे। चाय नाश्ता मंगाते, खाए पी के जाए, उधर जाए 1 घंटा। ठीक है। सहेज दा। सहेज देते ही। अरे, कब सहेज बस, सहेज दा, बन के आवे, रेडी रहा एकदम। ठीक है। सुन रे, चाय नाश्ता रच बनाए दे। का प्रधान? का हो दरोगा जी? हम तो तू धमकाए के लेते आवत हो। ये कहत रहा यार। गजोधर कहत रहेन। का हो? तोहार कौने चौकी में सेशन भाई? प्रधान जी। का हो? ई तो यार सही सही पुलिस आई है, हमसे पूछत है। पूछे तो कौन दिक्कत जिन, तू खड़ा रहा, चुम्मार खमाई संभाल ले सब। सब हाथ पकड़ ले नहीं जाए। टेंशन नहीं, टेंशन नहीं, तू खड़ा रहा बस। चलो, ठीक है। का प्रधान जी, कानून फुसफुसा दे? कुछ ना है। कि बंदूकिये का पड़ाका दबे में ले आ का? हाँ, पड़ाके वाला है। चल चौकी। प्रधान जी, तो प्रधान जी। टेंशन नहीं, तू चला, हम तुरंत फोन करते होगा तू।